900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले झुलनिया तर दबाई के। जा बड़की जीजी, दिन भर थका रहा, ओलरा खटिया पे कि चला सोई जा तिनची सकून से, त बड़की जीजी गौनई सूझी रहत है, इनके मारा अउर ना सोवत मिलत है नहीं त। अब बहिनी, का हम अपने मुँहे गावत है, तोहरे मुँहे गावत है? तू का सोए के बा त सोतू ना है, नहीं त। अरे त जीजी, यही बगलिए वालन के साउंड बजउबू, त केहू के नींद लागे भला? त हमरे गवास ही लागी बा, त हम गउबो न करी, तोहरे दूनो जनी के मारा, बतावा त। अरे जीजी, गवास ही लागे त दिनम गाय लिया करा, घसिया छोले जातू वहीं खूब ढेर के गाय लिया करा खेतवा में। कौनो जरूरी बा नींद भंग करा हमरे सबके? नहीं त। बड़ी बढ़िया अकिल बतावती है, हाँ नहीं त। अब घास छोलब त घास छोलब मन लगाओ कि हुआँ गौनई मन लागे। यही रात में तो तिनची हमका छुट्टी मिलत है, तो सोची थी लावा तिनची गाय बजाई ली, तो तोहरे दूनो जनी हमार गाँव बजाऊ भारू कई दे है। आ जीजी, रात हुआ तो सोवे की ताई, आराम करे की ताई कि गौनई गावे की ताई? ई ना कि चुपाई मार के सोई जाए, आराम से नींद पूरी होई जाए। हाँ, तब के सबेरे उठबो न करिहैं, 12 बजे परी रहिहैं टांग पसारे। हाँ, जीजी तो कुछ करे के नहीं रहत, न बर्तन माजे के बा, न खाना बनावे के बा, आराम से 12 बजे उठिहैं, तब दतुन मंजन करिहैं, मेकअप करिहैं, निकल लेइहैं घास छोले। हाँ, अयन के मारा हमरे सबका नींद न पूरी होए, तो सबेरे उठ ही ना पाउब, लड़के भूखे चला जइहैं स्कूल। हे, एनहन बड़ी है मशीन है, हमार गाँव बजाऊ एनहन से देखी नाई जात, देखत है बहिनी। अच्छा जीजी, अब हमरे बहुत कस के नींद लागी बाटे, अब चुपाई मार के आँख मूंद लिया, तू जा सोए जानियो, सोए दिया शांति से हमरे सबका। हाँ जीजी, अब गाय बजायु ना, चुपाई मार के सोवा जानियो। फिर सोई लिया यार दोनों जनी। हाँ। ननद क लइगा चोरवा, ननद क लइगा चोरवा, जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। काहे के जीजी मारे है, जियरा क नरक कई देहे हयू। नहीं तो। अबले गौती नहीं ना बेरवा लागी। जा बड़की जीजी, चोरे वोरे के नाव लई लेती है, अब हमरे नींदियो ना लागे। जौन लगती बा उहो भागी जाए। नहीं तो। भले ना आ गई दीदी। जब हमरे ना ओंघई लागत बा बहिनी, त काहे के एनहन का सोवई दी? नहीं तो। ननद क लइगा चोरवा, ननद क लइगा चोरवा, जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। हम जान गए, जीजी हमरे सबका जानबूझ के ना सोवे दिया थे। चला, तू डारी डारी है ना, त हमहू पात पात है। ये ललका जीजी, सोवे के नाटक करा, अब्बे खुदे जीजी मुँह बंद कइले है। अरे मोरी मैया हो, जौने के मारा हम गावत रहन कि तौने एनहन के औंघाई न लागे, तवन एनहन त जवन मेर सोई गई बहिनी घोड़ा बेच बेच। ई तो हमार मेहनतिये डाँड़ होई गे बहिनी। अब का करी बहिनी, सोचत रहन जब हमरे ना औंघाई लागत बा, त एनहन अपना सोवे दिया बा, लेकिन बहिनी एनहन त जवन मेर घोड़ा बेच के सोई गई, एकदम मुँह कई माछी आवती है। हमरे सारे किए कराए पानी फेर दीन एनहन। अब का करी, चलत हई हमहू सोई जाब। हाँ, नहीं तो। अरे मोरी मैया, ई हमरे पड़ोसी खिया का होए लाग बहिनी? एका समझाइन में ना आवत बा। झगड़ा हुआ दिबा कि पूजा पाठ? तनी नगीचवा से वना आई ता। लागत बा बहिनी, पड़ोसिन खिया झगड़ा हुअति ब्याय। अब बताई बहिनी, टोला पड़ोस में झगड़ा हुअत है ना, तब बहुत मजा आवत है। इतना नीक लागत है बहिनी कि का बताई। अब दियखई मा, दियखम त बहिनी है जान लिया, पिक्चर हाल के पिक्चर फेल बाटे। इतना आनंद मिलत है दूसरे घर का झगड़ा देखे मा हमें। अरे हे ललकी, ललकी, हे दखिनैया, हे दखिनैया, उठ रे, उठ, उठ, पड़ोसी किया झगड़ा हुअति ब्या। जा बड़की जीजी, कौनो खान इतना बढ़िया नींद लागे है, त सौते भर में तुरंत फिर तू जगाई दिहियो। आखिर का तू चाहती है जीजी कि सोई ना हमरे सब, ऐसे जागी जागी पगलाई जाई? का बा जीजी, कवन आफत आई गए, जगाई दिहियो, है नहीं तो। अरे नानी लोगो, ऐसे थोड़ा जगावत है, बहुत जरूरी काम एक ताई जगावत है। कवन जरूरी काम आएगा जीजी, कवन आफत आई गए? पड़ोसी खिया झगड़ा हुअति ब्या, आओ चली दिया खाए। झगड़ा? सही कहत है जीजी। हाँ रे ललकी दखिनाही, बहु बम्पर झगड़ा हुअति ब्या, बुढ़िया बुढ़िया के पतई हम। चल दिया खियावा जाए। अरे त जीजी पहिले काहे नाय बताई कि पड़ोसी खिया झगड़ा हुअति ब्या? चला नाहीं, जल्दी चला। अरे मोरी माई रे माई, ई दशा देखा बहिनी। ले दुनो जनी उठाए उठती नाहीं रही बहिनी, कहत रही जीजी गावा ना, हमें सोवे दिया। और जैसे झगड़ा का नाव सुनी तैसे देखती है बहिनी जैसे खरहा भागी है। हम तो बहिनी पीछे रह गए, नहीं दू जनी अगवै मार कूदी भागी है। अरे हे ललकी दखिनही, रुका रुका रे, हमहू चलत हई। अरे जीजी, औ तू नाई पछवा मजे मजे, जल्दी जाई देखी, ना कुल मजवै निकरी जाए। अरे नानी लोग, भले हम तोहरे सब जनी से मोटी हई, लेकिन हमले पहिले थोड़ा तोहरे सब पहुँच पउबू झगड़ा देखे। तोहरे दुनो जनी से पहिले ना झगड़ा देखे पहुँचन त कहियो। अरे दीदी, हम जाब आगे, हम जाब, तू पीछे पीछे आवा। तू कैसे पहिले जाबू झगड़ा देखे? हम जाब, हम। भाग, भाग, बगल हो, बगल हुआ ललका जीजी, बगल हुआ, साइड हुआ, कि तो हाली हाली दौड़ा, नाहीं बड़की जीजी पहिले देख लेइहैं। देखा तो हमहिन पहिले, तू सब जनी सोवत ही रह्यो, जगउबो किहे तो हमले पहिले इनके सब जनी झगड़ा देख लेइहैं। हो देखा बहिनी। उखड़ परा बूढ़ा, सुलंठी जा, मर जा, चार कांधे चली जा। हाँ, मरे हउ, हमार जीव भारू कइ देहे हउ, हमरे जीव का नरक मचाए देहे हउ। तैं उखड़ पर, तैं मर जा, तैं चार कांधे चली जा। तू हमार खाब पियब निहरबू बुढ़ाई बियरा, हाँ? केतना हम खा लिया थई। एक जून बनावत यहाँ, आ चार जून हमका खवावत यहाँ। कहियो बासी भात देबू, कहियो बासी रोटी देबू, आ कहियो बासी सब्जी देबू। जा बुढ़िया, तोर सत्यानाश होए, तोरी जीभी में कीड़ा पड़े। काहे झूठवा बोलत है बुढ़ंचा? कहिया तुमका बासी रोटी दिहन, कहिया बासी भात दिहन, कहिया बासी सब्जी दिहन? रुआत दिया थे रे कुकुरिया, रुआत दिया थे। कहिया ते हमें ताजा दिया थे, वह बसिया हमें खवाए दिया थे, ताजा ताजा बने बने खा थे। यही से बुढ़िया, यही से तैका बनाए के खवावे के नाय मन कहत, यही मारे तैका खाना बनाए दीती हम, आने नाय। हाँ, यही मारा नाय दीत बुढ़िया, उखड़ पर काई कहिया जाबी, कही कहिया चार कांधे जाबी, हमें छुट्टी मिले, हमें फैलहर होए। हम ना जाब रे डैनिया, ए कुकुरिया, हम ना जाब, तै जाबी, तै जाबी। चला ललका जीजी, चला, भले पछड़ गई जीजी। हो देखा, आए हैं हम ना राय, का कइ दिया था हमार? हाँ, कवन सेवा पाती कइ दिया था, का खवा पिया दिया था, कवन मेवा मिश्री हमें खवा दिया थी है? हाँ, कुल त लइके बैठी है। काहे ना अपने बिटियन का बला लिया तू बूढ़ा, बला लिया, बहुत बिटियन के बल पे कूदत रही। काहे ना बलौती, बला लिया करे सेवा पाती बुढ़ंचा, काहे हमका कहा थी? रे मोरी माई, एतना नीक झगड़ा होत बा, आ एनहन हमें देखाई न दई है। रहि जा नानी, हमसे आगे जाबू तीनों जनी, हमसे आगे। ए, जय बजरंग बली। अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, अरे मैया करिया टूट गए, अरे राम हो, अरे जीजी काहे हमार जियरा लइले वैया हइउ, अरे राम हो, आय, अरे जीजी, अरे जीजी ऊपर से उठ जा जीजी, नाहीं जियरा परनवा निकल जाए जीजी, अरे राम हो, अरे तो ये जैसे हाथी चढ़ी गए बा हमरे ऊपर, अरे माई हो। Oh, no, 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 no. भले नानी लोगा भले, और देखबू पड़ोसिन के झगड़ा, और देखबू, तब तो हमरे आगे आगे भागी रही। भले। अरे तो जीजी, का हमरन सब दौरी रहन झगड़वा देखे? सबसे पहले तो तू ही जगाई हो हमरे सबका, तू ही बताई हो झगड़ा हुआ दिव्या। तो हमरे सब आवे लागे, तो कौनो जरूरी रहा तू अगवा आवा, पछवा हो तू तो ना देख पाउती हो। हो देखा ले, हमही इनके दोनों जनी के बतायन, आ इनके दोनों जनी हमहिन का छोड़ के भाग लिहिन। सोचत रही जीजी पछवाई रह जाए और सारा मजावा हमरेन सब लइ ली। त लिया मजा, और मजा लिया बू। लिया जीजी, अब बढ़िया होई गवा, ना अपने देखे पाई और ना हमरे सबका देखे दिहियो। आ चटुआई दिही ऊपर से। हाँ, नहीं तो। अरे जीजी, ऊपर से उठी जा हमरे। अरे राम हो, जैसे बुलडोजर चढ़ी गवा हमरे देहिया पर। अरे मैया हो, अरे राम हो, अरे मैया हो, अरे जीजी उतर जा ना, जियरा निकल जाए हो। अरे राम हो, अरे कैसे उठी? अरे माई हो, हमारे खुदे अखिया अखिया फूट गए, ना देखात बा, कैसे उठी जाई? बलवावा, तबे हम उठ पउबे। अरे दैया रे, तोहन के जाति हमहू पाई गेन खाए भर का। अरे हमरी मइया हो, एनहन पड़ोसिन हुए। बहिनी, हमरे घर का झगड़ा देखत ताईं, एनहन एतना बड़ा रिस्क उठाई लिहिन। यही के मारा कही थी डैनिया, हमसे बाजा ना करा, झगड़ा ना करा करा, पड़ोसी मजा लिया थी। लेकिन तू माने वाली ना है, पूरे गउँवा भर में गंधुआए मनबू ना। बोलिउ ना बुढ़ंचा, एक्कौ शब्द, बताइ दिया थई, हाँ। हम गंधुआए है कि तू गंधुआए है गउँवा भर में, हैं? तोहरी जाति झगड़ा हुआ था कि हमरी जाति हुआ था? तोहरी जाति हुआ था बूढ़ा, तू ही करकसा मचावा थू, तू ही रायल फैलावा थू, हाँ, तू ही हमरे जीव का नरक करा थू, तबे झगड़ा हुआ था। तैं ना सुधरबी, तैं सुधरबी ना, चाहे बरम्हौ लाग जाए। चाहे पड़ोसी हंसे और चाहे पूरा दुनियावा हंसे। एतना इज्जत के ख्याल बा बुढ़ंचा, तो कौन कही तू ही सुधर जाती है, तू ना सुधरबू। सही कहत है पतोहिया, हमरा ही गलती हुए। सही कहत है पतोहिया, हमरा ही गलती हुए। हम ही ना हरदम तहिका बोला करी थी, चौचियावा करी थी, हर काम में तोरे गलती निकारा करी थी, तब तहिका बुरा लगता ही हुए, तब बत ते हमसे झगड़वा ही करा थी। वह तब अम्मा, जब तू झूठे हमरे जियरा के ना लगतू हरदम, तो का करे हम तुसे झगड़वा ही करी? लेकिन तोहार तो आदत ही बाटे हमरे हर काम में कमी निकारे के। खाना बनाऊ तऊ ना तोहरे मन के रहे, लीपब पोतब घर दुआर तऊ ना तोहरे मन के रहे, तोहार कपड़ा लत्ता छांटब उहो ना मन के रहे। कौनो कमवा हम करी थी त हर कमवा में कमी निखारा थी। और तौके गउँवा भर में जाबू कहबू कि हमार पतोहिया ऐसा नाई करती, वैसे नाई करती। सुन ली तो हमरे और देही में आगी लागी जात है। आ एका नाई जानतू गउँवा के मेहरारू सुना थी तो केतना मजा लिया थी। ई कहा थे पतोहिया, आज हम जान गए कि जेतना पड़ोसी हैं और जेतना गाँव देश के मेहरारू हैं, जौन हमसे पूछ पूछ कुल चीज खोद खोद पूछा थी, सब पूछ पूछ मजा लिया थी, मजा। वह तब अम्मा, तुमका सोचे के चाही कि अकेले पतोहिया बा हमार, घरहू करे के परत है, बहरहू करे के परत है, वहीं चार ठो गोरू बछरू रखे है, उहो हमहीं संभारी थी, वहीं दू ठो लड़िका बच्चा है, उन्हों देखे के रहत है। आखिर हमहू मनई होई अम्मा, मशीन नाय होई गए है। बात तो सही कहत है पतोहिया। तू है अम्मा तो दूसरे के देखी देखा करत हू, फलाने के पतोहिया यस ब्या, ढिमा के पतोहिया यस ब्या, निपोरी यस है, फलानी यस है। का कुल जब तू कहत हू ना अम्मा, और हमरे देही में आग लाग जात है जानियो। हम तो खुदे कोशिश करी थी कि केतना बढ़िया से टहल करी, तौने हमार बूढ़ा खुश रहे, लेकिन जेतना हम मेहनत करके टहलिया करी थी, उतने तू हमरे टहलिया में कमी निकारा थू। तो का करी अम्मा, वही में जब तू बोले लागत हू, तो हमसे बर्दाश्त होबे नाई करत, हमहू बोल दी थी। अरे पतोहिया, हमसे बहुत गलती होती रही, हम नाई सोचत रहे कि हमार टोला पड़ोसी एतना मजा लिया थी अपने सब का। मजा ही ना अम्मा, अगियम घियो डारा थिन। हाँ, सोचत थिन सास पतोह लड़ती हैं, तो और लावा आग लगाई दी। तू हयू, तू का किंचव के लूकी लगाई दे, तब आके हमसे बाजे लगबू तुरंत। पूछबू ना हमसे कि बतिया सही हुए कि गलत हुए। सही कहत है पतोहिया, हम बहुत बड़ी गलती करत रहन, लेकिन अब कान पकड़त है ना, अब हम ऐसा ना करबे। ना हम तहिका गरियाउब, और ना तहिका हम कुछ कहब, और ना तो हमहिन का कुछ कहे। तुहू का जब है अम्मा, जब तू हमका कुछ न बोलबू, तो का हमरे पागल कुकुर काटे बा कि हम तुसे झगड़ा करबे? ए दुलहिन, हमका बस खाली एतने से मतलब बा कि हम दुआरे मोहारे बैठी रहबे, जवन कई पाउब करब, आ हमका टेम पर खाना दे दिया किहू, टेम पर चाह पानी दे दिया किहू, हमार कपड़ा लत्ता धोए दिहू, और कब जो हाथ गोड़ मुड़ पिराए तो मींज खूनी दिहू। बाकी लड़िका बच्चा यहाँ तो उन्हन का तो हम देखबे करी थी। एकरे अलावा दुलहिन अब हमका कौनो चीज से मतलब नाई ना, जानियो। जैसे मन कहे तैसे करा, जैसे मन कहे तैसे अपन घर दुआर संभारा। इहे तो हमहू चाही थी अम्मा कि दुआरे मोहारे शांति से बैठी रहा, दू ठो लड़िका बच्चा है उनका संभारा, और अपन जवन कई पावा करा, नहीं बैठी रहा तू शांति से बस। हमहू अम्मा कोशिश यह करी थी कि पुरनिया मनई हुआ, टाइम पे चाह पानी खाना कुल दे दी, लेकिन मान लिया कभो गोरू बछरू में भिराई जाई, कौनो चीज में भिराई जाई, तब गुस्सावा ना करा। आधा एक घंटा लेट लपेट कहियो दिया करी नाश्ता पानी तो कई लिया करा। नहीं नहीं दुलहिन, अब हम कुछ ना बोल। ठीक बा अम्मा, जब तू कुछ ना बोलबू ना तो हमहू तुसे झगड़ा ना करब अम्मा। और का दुलहिन, यह कान पकड़त है, कहियो ना तुसे झगड़ा करब, पड़ोसी मजा लिया थी। अरे हमार अम्मा, तू तो हमरे मन का बात कह दू, जब तू एतना हमका मनबू अम्मा, तो हमहू तोहरे सेवा सत्कार में कौनो कमी ना करब। नानी लोग आ रही हमरे सास पतोह के झगड़ा देखे। अरे आज के बाद हमरे से झगड़ा ही ना करब, का झगड़ा देखे हो? अरे मोरी माई हो, अरे बहिनी, इहे झगड़ा देखे के मारा हमरे सब घायल होई गेन। आई बुढ़िया आज से झगड़वा बंद कई दिहिस। अरे बहिनी, अब का होए? अब टोला पड़ोस में केकरे घरे झगड़ा देखे के मिले? ना बहिनी, हम दौरी होइत, ना गिरी होइत, ना बुढ़िया जानत, और ना झगड़ा बंद होत। का बताई बहिनी, सारा मनोरंजन ही खत्म होई गवा। हाँ?